नहीं तो भैया, आओ। अरे, 150 अगरबत्ती चाहत रहा, 2 किलो वाला। भाई, किलो वाला अगरबत्ती तो ना मिल पाई हमरे। किलो वाला ही कोनो तुम गोंडा में थोड़े रहत हो या कि 2 किलो वाला अगरबत्ती। किलो वाला अगरबत्ती। हमें लगे 50-50 रुपए वाला है। भैया, ये निकला है किलो वाला। बढ़िया अगरबत्ती है, जो चाहिए तो। कै रुपए का है? 50 रुपए का, कुबेर के, कुबेर का, हाँ, एक नंबर। अरे, तो 5 किलो चीनी, वो चाय पत्ती दे दो। चाय पत्ती ले लो, और का ले दी? अगरबत्ती दे दो। अगरबत्ती चार चक्कर लेबो। अरे, अरे, का बोलते, 2 किलो वाला। 2 किलो वाला नहीं है? ना, 2 किलो वाला नहीं है। मोमबत्तियों लेबे रहो, लइटिया ना आई, चलिए से मोमबत्तियाँ ना लेबो, कुछ ना, इन्वर्टर लगाए। लाओ इन्वर्टर, कब लेके आए? अरे, लगाए चलिए। कै रुपया लगा रहा भैया? 35,000 रुपया लगा रहा। या देखो, हम 2000 के इन्वर्टर लगाए चलाई। अरे, तो हमें लूट ले गया लागत है। हाँ, तो लूट ली सोई दूंगा। तब ना बतायो। अरे तो का हुआ ना, अब तू का लेके हो तो बताओ, चो हम ले दियो, का वापस के आओ जहाँ से लेके आए हो। वापसी हो जी? हाँ। तो चलो फिर वापसी कर दो, का हाँ, कराई दे वापसी, तू दूसरा ले अच्छा लाओ, बढ़िया चीज ले लियो। दलिया लाओ। दलिया कितना देगी? दे दे 2.5 किलो उतार। ला वही और कटोरा, वही और कटोरा में भर लेके आओ, जौन दाल चाही, तीन चार मेर दाल ही, तूर दाल होए। अरहरिया वाला चाहिए भैया। अरहरिया वाला ले लो। तो दे दियो। ठीक है, और का? आधा किलो हो पलंगे? 2.5 किलो चाहिए यार। 2.5 किलो? तब आओ लेके आओ भर के। ये कटवा लागत है कुछ खराब। पलंगे दाल होइगा तहार, और बताओ। दाल होइगा? हाँ। सोठ दे दियो। कुछ पैसा ऐसा धरिया हो? पैसा यार का, 2 रुपया धरिया। हाँ, 2 है। ये आ गया। नहीं, 4 रुपया। 4 है? हाँ। नहीं, दियो तो यार, तुम ले जाए, खाए के मन का कराते हो। का 2 रुपया में का खाई? अरे चलो यार, पहले दुकानिया पर। ये क्या है? ये क्या है? ये क्या है? यह ले लीजिए। यह ले लीजिए। नहीं, 2 रुपया मिली हो। आज ये हम खुला ना बेचते, 45 रुपया का एक ठो। कै रुपया के? 45 रुपया। हे, हम बताई। लो, पार्ले ले लीन जाए, वह खावा जाए। दो जने खाई लीन जाए। हाँ। लो, लो, पार्ले दे। पार्ले दे दो, 2 रुपया, 2 रुपया पार्ले दो। पार्ले दो। पार्ले दो, 2 रुपया। हाँ। पार्ले दो। खाबो कि अलग अलग? नहीं। लिया जाए, खाई लीन जाए तो फिर लिया जाए, पैसा हो। तो भैया फिर सामान दियो ना, हमारा निकाला यार। आप तो रुक जाओ 2 मिनट भैया, उनका भैया का दे लेते तब दे। 2 वाला हुआ है। लेकिन ये बहुत छोट अब दिए लगे। पैसे वैसे ना हो पावत है ना, वो जैसे कहा मतलब उनका हेलो, खाओ हाली हाली। भाई यार, क्या रहा, धरो भाई। वो गिरी गवा। हाँ, वो कम होइगा। Oh my। Hello, hello. हाँ मैडम। ले बड़े भैया, ए, लो। कै रुपया के लाग है? लेव, लेव, लेव। 1 करोड़ का, हाँ? आज के 900। 900 का है। ठीक है, तो हाँ, हम आधार कार्ड भेजे थे। पैसा तू फट से भेजो हमरे खाता। हाँ? आज के लेके तो 13। हाँ, भेजो। हाँ। ठीक है। पास लियो। तब दाम दिहन तो 13। तब, तब। हैं? तब। इलाज है। कहाँ? 1 करोड़। कहाँ? हाँ, एकाउंट पर मैडम फोन की। हाँ, दिल्ली से। हाँ। अरे। हे, तू सौदा दे यार। ए, सौदा हटाओ, हटाओ। का होगा, का होगा महाराज, काहे इतना खुश हो? हे यार, का होगा? हमें लोगन सौदा दियो। का बाद में दियो। हमका का नहीं आया? हैं? अब फोन कहाँ बतवा रहे? जौन तोहरे यहाँ सबसे नीक बिस्कुट हुआ, तौन दियो हमें पहले। सबसे महंगा वाला दियो। सबसे महंगा। सबसे नीक वाला बिस्कुट। हाँ। ये एकदम फर्स्ट क्लास। ये देखो यार, कोकोनट के काजू कुकी बिस्कुट है, ब्रिटानिया। कै रुपए? कै रुपए सही? ये तुका पड़ी 90 रुपया में। बस? 90 यार, क्या बात। और महंगा है। कुल ले लीन जा, कुछ घरे चलो खावा जाए। हैं? घरे। के का चीरा रही? नहीं। हाँ। बांध दो। बे, मैं का चीरा जाए, खावा जाए। बे, अबे बनावा गा यार, अबे खावा गा ना। अबे खावा गा, बे। तो हम फाड़ा रहे। और कुछ दे दी बस यहाँ खाली। और दिया, और सब नीक नीक सामान सब भैया, दे दो। अरे, हाँ। तो छौ नीक वाला दे दे, अम्मा। हाँ, हाँ। वो सबका खवावे जो आज। ये का वापिस कर दी? अब वापस के तो मन हो जाए। नहीं यार, धरो, और सब सामान ले। ई कै रुपया का है ई वाला? ई 120। ए, चिलिम हुआ है? हाँ। गांजा पिए वाला? हाँ, हाँ। चिलिम हुआ है? चार ठो रहो दे दो। निकोला। और सामान दियो। अब बताओ जो ना और दे दो। अरे, और नीक नीक सामान जौन हुए तौन दियो तू बढ़िया बढ़िया। और बढ़िया, ठीक है। लाओ दियो। ये हमें सामान दियो। ये मेरी साइकिल खराब, मल्लापुर से आई है। हाँ, ठीक, ठीक। घूम जाओ, घूम जाओ। आई तो है। 14 कोई का दियो ना, हमें पहले दे दो, और दो नीक नीक सामान। एक कमेटी बचा। बढ़िया, बढ़िया, दियो। अगरबत्ती में यार, तू धीरे धीरे काहे, फटाफट सामान लेके आओ। यार, अगरबत्ती होना चाहिए साहब। अगरबत्ती हुआ का करे है? चीनी, चीनी मिल गए है। चीनी यार, घोड़ा वोड़ा हो जाओ, चीनी ना चाहो। बढ़िया बढ़िया काजू वाजू दियो, बादाम वादाम। महंगा, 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 महंगा सामान एक एक किलो दे दीजिए। हैं? एक एक किलो। कौन चीज? यहाँ काजू बादाम हुआ। कितना है यार? अरे, 5 किलो भाई साहब पिया है अपने। अच्छा, तो किलो पहले लाओ, खावा जाए, खावा जाए, सब लाओ। नहीं। रख नहीं जाए। सब चीज आ रहो। सब? हाँ, अब फल ले चलो। सब चीरो। बोरी लाओ। आज है, आज लागत है महाराज मर्दान है, का होइगा? हो तरा खुश का है? का होइगा? ए, ये सब ना है। अरे, हम अबे रास्ता में रात होई, कहाँ जाबो? आज हमहू बता दो, जान ले। वो कुछ ना यार, कुछ ना है, मतलब, वो इसे कहा जाए। मल्लापुर इसे कहा जाता है। पैसा बहुत है। हाँ, पैसा बहुत है तो सब सामान मतलब, जौन देखो दे। ए, पानी आ लो तो। हाँ, पानी ले, महंगा है। ए, यहाँ आओ तो पानी एक मग्गा भर लो भैया। मगमन आरओ वाला, आरओ वाला लाओ, आरओ, आरओ, आरओ। भर लो, एक मग्गा आरओ लाओ। बिसलरी लाओ भैया, एक बोतल ले आवे। हाँ, तो मजा आएगा। अरे, बहुत बढ़िया मजा। ये क्या वजह से यार? ये आधारवा ना है यार, घरे जाए पे आधार वाधार नहीं। तब इनके ट्रांसफर कर दीजिए। आए हो? हाँ, हमरे जीपे चलते हैं। हाँ। फोन पे सब चलता है? हाँ, सब कुछ, सब। दिखाई का? अरे, तब का? हाँ, वहीं रुक जा यार, थोड़ा आइडिया हमारा खोलो। अरे, मैंने सामान तू सब, वो सब भवा का यार, फाट, सुनो, 10 रुपए से आगे ना सामान बढ़ता, सुनो, आज सुनो, हम बताई, ए, जौन जौन फाट है, जौन फाट दिन है, ओका सब पन्नी में धई दियो, हाँ। और ना ओका तू धई लो, जौन वो साबित सामान हो, ओका सब धरो, बाकी फाट है तुम धई लो। ठीक बाबू। आए? जीपे का कैश कर देते यार। बनवा फिर आवत, वही पे हुए। हमें लागत हो जल्दी कहा थे आधे, आधे, आधे। देख लो, देख लो, कहा था, देख लो। आज करो घरा तक। हेलो। आई थे यार, लिहा आई थे, कोनो नरो जा। हाँ। हाँ? ई तो धोखा वाला बात है। क्या बात है? अरे यार, वो कहा थी दूसरे के लाग रहा, वो नंबर गलत मिल गया है कहा। गलत नंबर आप बताओ, हम बड़ा सामान ले लिहन, हम गाड़ी ले ली। ए, ए, इधर आओ। और सब चीर फाड़ डायरन है। अरे रखो भैया, तो मूड़ काट लिहो हमारा और का। भैया रे। का होइगा हो महाराज? महाराज का होइगा? कई रुपया तोहार बना भैया? हमार 981 रुपया बना। बड़ा रुपया बनाए दिए। कई रुपया धरे रहे? अरे यार, कहाँ वह है, हम या 2 रुपया धरे। अच्छा, तू हिसाब पैसा हम चले थे, हाँ? ए, सुनो इधर। चल, नहीं चढ़ी ले, खजाने तो कोठे से डोलो, तो पैसा हमार दे के तो कोठे से खसकबो खजाने रहो। हाँ। ऐसे खड़ा हो जाओ। ये हम जानी था, तो 100 रुपये से आगे तू नहीं खरीद सकता हो, तो तू आज 900 या 1000 के कौन ना खरीद लियो दादा। चलो इधर आओ सुरेंद्र। भैया, ये जान तो नहीं हो। अरे ये सुनो, सब कुछ ना, तू भैया पैसा क्लियर करवाए तब जाओ। एकरे दुई पैसा जैसे कहूँ देख लिया था, मोबाइलिया में देखिस कि एकर लॉटरी लाग गए। हाँ। फोन हवा। बस ये आवा, तुझसे सौदा ले ला। हाँ। अरे बड़ा फराड है भैया, 2 रुपया कुल धर्या है। अबे, हाँ, जानते ही हमहू बुलावा ही आज फंसा दिन नीक आदमी, बताओ, हम अच्छा खासा आदमी, इतना बढ़िया हमारा तो व्यवहार यार, अतरा दिन से निभात है। वो सब तो ठीक है, लेकिन यहाँ पे फंसा दी हम मैं। इधर आओ, हे महाराज, हे महाराज, इधर आओ, यहीं से इधर ले लो आओ। पैसा, हम चली। ई का बात है, का बात है महाराज? कौन चीज? का कहा थे? का पहले से नहीं हम पूछी थे कि महाराज कहाँ इतना खुश हो, का बात है, कोई नाव नहीं ली हो? हाँ। यही तहार गिरा जात है भैया। ये सब। वहाँ के बात छोड़ो, पैसा कोई मिला, पेमेंट करवा, इधर आओ, इधर, इधर आओ, इधर पेमेंट करवाए तब हाँ, वो कहाँ गवा? सुरेंद्र कहाँ चला गया? हाँ। हे भैया, हे, ऐसे आओ, ऐसे आओ, ये कहाँ लुकान जात? ए, हटाओ तो भैया, मने हटाओ। हमें बजाए कहाँ? हटाओ तो तई। कहाँ, हम कहाँ? चाय ना दे बैठे किसी का। चाय ना रहे। चलो, झाड़ू, झाड़ू वाड़ू उठाओ जी, झाड़ू लगाओ, पैसा दो। चलो लाओ, झाड़ू वाड़ू करो अंदर, के बाद ये करो। चलो अंदर तो हमारा सौदा दे दो, हम बैठे हैं। तो मने ये बताओ, कई दिन करे के पड़ी? एक महीना कम से कम करे, 1000 रुपया मजदूर राखे हैं। हे भैया, हे, कब से हम यार चल रहे, हम बधाई देबे हो। रहबे तो दुई जने सथवे रहब, ई काम साथे में लेके जाओ। नहीं, हम दुकान आई जानी। देखो भैया, बिजनेस में व्यवहार ना है। हे भैया, हे। अरे यार, जल्दी निपटा ले, चप्पल ना निकालो, सट से लाओ, जुटा जाए। एक महीना काम करे के लिए जाने रहे। हमें जानत नहीं हो। ये सब कुछ ना, का कहा तो महाराज, बताओ तो, बताओ। अब भैया, का कही थे, लाओ भैया, झाड़ू वाड़ू। हाँ, झाड़ू वाड़ू लगाओ। आओ, चप्पल निकालो। हाँ, अब भाई, मार डाल रखू, कहाँ भी का यार, कहाँ तू फुसलाए, फुसलाए, खसकाए जाए? चलो, वैसे। तो दुई जने हेरा, पैसा दिया कि ना? अरे यार, सुनत हो, जैसे एक महीना कहा तू दुई जने रहोगे तो 15 दिन में निपट जाए यार। हाँ। लीलन तो सबसे आगे रहा, हबर हबर कुल बटोरत रहो, चलो। चाहे जो, जब तक हमारा चप्पल निकालो, वो झाड़ू वाड़ू लेके आओ। झाड़ू, जा है। ए, मैं तेरा मार, जाओ झाड़ू लेके आओ इसी। कहाँ है? अरे, वो नहीं के पैसा खाए, सामान लेन बहुत आ गया। लाओ भैया, लाओ। हैं? पैसा के बारे में, अरे, अब्बा, तुमका मार दूंगा, मार दूंगा। अब्बा, काट डारी, अब्बा। अब्बा, काटा जाबो। तो हुआ 981 रुपए सामान खाली में ऊपर से झाड़ू तूरे डाल के देखा तो। हाँ, हम लोग हाँ। कहाँ रहे हो भैया? लेकिन तो फिर एक काम करो, कुल कपड़ा उपड़ा, जूता चप्पल सब निकाल के जाओ, पैसा लाओ, दो तो लेके चले जाओ। ई ना भैया, काम हम कइ लेबै, इनका तू कपड़ा उपड़ा निकरवाई। हाँ, कपड़ा उपड़ा निकालो, कपड़ा का लत्ता सब निकाल के तो यार, हम नंगा ही जाबा या तरा दूर। नहीं तो तब ये सिनेमा काम के काम जब पूछत रहन कि बता दो भैया का बात है, तब कहूँ नहीं सबसे महंगा वाला दो सबसे, अरे तब वो खा रहा सबसे महंगा वाला सब है। नहीं जानते हो। हाँ। बड़ा फराडिया है यार। क्या फराडिया है? कोई नहीं। क्या फराडिया? मतलब यार, तू का ऐसा बोला ही ना चाहिए। फराडिया है। ऐसा बोला ही ना चाहिए। फराडिया क्या है? जय में ना कहा फराडिया क्या है? अब मार, अरे, वही, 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 लड़ गए। अरे, और लड़ गए। अरे, और लड़ गए, तो हमारे का है। भाग, भाग। अरे, भाग जाओ, पकड़, पकड़, पकड़।